ये मोटकी, मोटका हो, झिनकू के मम्मी, मोटका, ये मोटका, झिनकू के मम्मी, अरे कहाँ ही यार, सुनतिउ नाई। का हुआ, बहुत महान हो, का तोरे मुँह धधाए है? मुँह धधाए है? मने कोनो प्रेमी प्रेमिका होई, बहुत मुँह धधाए है, देखे बिना पानी न पी जात हुए, रात भर उहाई नहीं लागत हुए, हैं? आज इतना साल से झेलित हई, अब मुँह धधाए के बात करत हो। अरे जिंदगी की गाड़ी कैसे खींचे रही है, बड़ी बात ही है। बड़ा गाड़ी खींचे वाला भा हो, साइकिल तो खींची नाहीं जात कि बैठा के खींच लियो, गाड़ी वहाँ जिंदगी गाड़ी खींचे वाला भला भाई का लेके आए हो? आज भूखी प्यासी कुछ लेके आयो है, तोरे कमाई मा आग लागे। यार लइके अभी तो नाहीं आयन है, लेकिन जड़हन वाले खेतवा में मछरी बहुत ही कुल मारत है, तो अब्बे लइके आई थे, तुम मसाला साला तनी पीसे रहो तो। मछरी कुछरी सन्ने घरे लेके आयो नाहीं, फूंक दियब जरी जाबो, बहुत मछरी खाए बिना चरचरान हो। अरे यार, तू बरत ही तो ना खायू ना, बनाए तो देहू, हम खाई लेबे। तहारी पंचायत बकवास हम सुना नाहीं चाहित, जाने के घरे सन्ने में लेके आयो ना, अगर अपन इज्जत चाहे तो, नहीं तो देखो कहा कवन दशा करब हम। अरे यार, अब आपन संती धराई दिए रहन, चलो कौनो बात नहीं, नाई लाइब घरे, वहीं पुरबहा यहाँ कही जब बनाई दिए, वहीं खाई लेबे। जाओ, तू चाहे पुरबहा हियाँ जाओ, चाहे दुनिया में जाओ, चाहे कहूँ जाओ, तू मर मुराई जाओ, आ जाए, हमें तोहरे लिए कोनो टेंशन नाई है, जाने कि नाई? नहीं, नहीं, तुम्हें का का टेंशन नहीं भाई, तुम्हें थोड़े टेंशन नहीं। एक पूत पाई गए हुए, पतुआ पाई गए, मर्द रहे चाहे उछिन्न हो जाए, अब तुम्हें थोड़े टेंशन नहीं। जब तुम्हें नाई टेंशन तो हमें के थोक टेंशन, हमें के थोक टेंशन? अरे मर्द आज मर जाए तो हमें कोनो टेंशन वेंशन नाई है, जाने? तू तो हमरे प्रति कोनो टेंशन होए चाही। अरे तू टेंशन के बात करत हो, रामो राम बताइत है, कसम से बताइत है, हम अतना हैंडसम रहन ना कि जौन वो निकल जाई, वह वो सब देखे निकल निकल के, वह जात हैं निरहू भैया, वह जात हैं। लेकिन जब से तू आयु है, मांस हमार नाई रही गए, खाली हड्डी हड्डी बचा है टेंशन में। बड़ा हैंडसम रहे हो, तोरे मांस 1-1 किलो झूलत रहा अरिया पछवा जाने, हमहू जानत रहन। हियाँ से आओ, लखनऊ तक के लाइन लाग रहा बिटिया कहिया। अरे जो हम बिया के ना आई गए हुए इतना, तोरे हरदी ना लागत हरदी। बड़ा सकल सूरतदार हो, बहुत नीक हो, बड़ा जाता हो। हाँ। ई बात तो तू एकदम सही कहो। तू ना आए होती तो कसम से हमरे हरदी नाई लागत। ये में कौनो ही बट नाई है। लेकिन जब से तू आई है ना, तब से कम से कम तीन चार दाई तो हरदी हमरे लाग है। डॉक्टरो हियाँ एक दाई गए रहे, लखनऊ तक जाए के पड़ा, हड्डियाँ टूट गए रहा। लइके चली थे तुहें भैंसे से, लइके गिर पड़ी थे, साला हाथ टूट जाता खट से। तू ना होती तो कतई हरदी ना लागत हमरे, ई तो है। हमरे बैठे से तार हड्डिया गोड्डिया नाई टूटत रहा। जौन हरियन वरियन चकर मकर, चकर मकर जब चला था रोडवा, तो के कहाँ बैठा, के कहाँ उठा, के कहाँ जात, चकर मकर करत था वही चाल से, और वही चाल से नाई। अरे तू भाई और टूटबो फटबो, ऐसे टेंशन ना लियो, तार करम वैसा है, जाने हो? अब वही देखो तार कौन कौन दुर्दशा हुआ था। हाय रे दादा, हाय रे दादा, ये ऐसन बोलत ही। देखत ही अम्मा, कैसी टूटा सरापत ही, एकर बस चले ना, तो मने हमार हड्डिया गुड्डिया कुल छितरान नहीं से बटोर के झउआ में भर के धई दिए, केथू लायक ना रही। अरे भैया, तो का करी? तू हो नवा नवा साल पायो, ये तो मुड़े बैठाई ली हो। आज झेलो, झेलो मना करत रहे। तुम्हें लागत रहा महतरिया कुल बुद्धि है, महतरिया है खराब। बांट के लइके अंते भयो रहा दलिद्दर वो बेटी कहिया। न काई कहाँ से कूड़ा कचरा पड़ी रही उठाई लायो। मुड़े चढ़ाए रहो, बैठाए रहो, वही काओ। अरे तू सर घुल के मरबो, तब तुम्हें एक लोटा पानी न देयू। अब अम्मा ऐसा है, हमार कोनो गलती तो है नहीं। पहली बार शादी रहा, कोनो अनुभव तो रहा नहीं कि कोनो दुई चार मेहरारू आए हो तो पता हुए मेहरारू कैस डील करे के चाही, कैस बतुआए के चाही। भाई पहली बार रहा तो आए तो नीक बहुत लागत रही, तो हम कहा भाई दूसरे घर के हुए जौन कुछ बोले तो उन्हें कह दो सही है भाई, खुश रहे और काऊ केहन है। हाँ, तो जहाँ बेजाय नाई देखबो, जवन बोली तवन हाँ कह देबो, तो अपन कुल बर्दाश्त करो, करो बर्दाश्त, काहे चिल्लात हो? करो ना कुल बर्दाश्त। अब देखो तो काव काव बर्दाश्त करे के पड़त है। अब जाओ, अब जाओ तो अपने अम्मा के लइके रहो, और वनहिम खायो, हमरे हियाँ आयो ना, देखाए ना पड़ो, बात तू जान लिहो, जानो, जाओ वहीं बूढ़े में रहो। बहुत बढ़िया तू सिला दिहू, बहुत बढ़िया दिहू। ए खियाए खियाए जौन तुहें मोटवायन है अपनो संतिया, आज तू कहत ही जाओ है अपने अम्मा में रहो, तो जाब अम्मा में रहब, हमार कौन बात है, महतारी हुए हम थोड़े फेंक देबे भाई, हम तो रहबे महतारी में। अभी कहू कुल तोहरी में हाँ में हाँ मिलाई, जौन कहू वैसे ही कुल ना हो पाई, समझो, जौन भय तौन भय। दादा रे दादा, आज केथुम नाई भल चकवटे चकवटा घी तुहें खवावत रहन। तसला भर भर के भात, ढकिया भर भर के रोटी, कराही भर भर के सब्जी, भगोना भर भर के दाल, तुम्हें भल खवावत रहन। लेकिन आज, आज हम केथुम नाई बाटी, आज हम केथुम नाई ही दादा रे दादा, हो लियो। कहे के नाई चाही, लेकिन आज कहे के पड़त, अपने भाइन से हम मांग, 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 मांग लइके आयन, बहिन से मांग, मांग लइके आयन, महतारी से लइके आयन, अब ये नहीं खवायन। तू मांग के का लइके आयो? जानी के तोहार भाई केतना धन्ना सेठ बाटे, केतना अपना खाए के तैये नाई है, भौजाई पूछते नाई है, एक मिली है, एक मिली बाहर है, पूछते नाई है, का तू लइके आयो? अरे लइ लइ जात रही, ढोई ढोई दे दी रही हो, ठीक है, तब लइके आयो, अपने बहिन का खर्चा पानी उठावत रही हो, अपने भाई पढ़ाई लिखाई, साइकिल, घोड़ा, किताब, और कुल दवावत रही यहीं से। तू का लइके आयो दलिद्दरवा के बेटी, तू का लइके आयो? बड़की अम्मा, तू टेंशन ना लियो, हम तोहरा ही रहब। हाँ, तै जा सारे, वही ओर खाए, हम चाहित है तै हमरी ओर ना रहो। दिन भर हम जौन 10 दाईं खात ही ना, वहीं जा खा, हमरे ओर देखाई ना पड़े तै। हाँ, हाँ, बड़के बप्पा, तू ना देखाई पड़ो बड़की अम्मा महिया। जाओ, उन्हें बूढ़े टूढ़न खायो, जाने उन्हें देखाई ना पड़ो, और देखाई पड़ जाए तो हड्डी पसली तूर देबे के देने का। हे तो भगवती माई लूट के लइके चल जाए करिया उकरे ठे, वैसन काहे बोलत है रे? काहे से हमको पटक दे उठाए, हम मर मुराई जाबो वही लागे। तो हई जा रही इनके लइके चली जाए। हमसे झगड़ा हुआ था बीच में, तो उतने बोलो जितने तुम्हें बोले चाहिए। हाँ, जाब हम तोहरे लग नहीं जाब, हाँ, नहीं के। हम जाई थे दादी के लगे, बड़के बप्पा के लगे। बड़के बप्पा जौन पाओ तौन बोलो ये नहीं। खाई, खाई, खाली मोटाई जाओ, मोटल्लो। बैठी रहा तू, बड़के बप्पा के हरदम बोला तू, टूटा शराब पतियो को काम नहीं कर तू। खाना नहीं तो बनावा तू, मरो मिटो वहीं। अब हे करियऊ, अब उठाए तो पटकब धुआं से पत्थर पर तू मर जाबो। करे कलुआ सारे, तोर ऐसन हिम्मत कैसे पड़ गए रे? हमरे रहते उन्हें ऐसे मुटली पुटली कहा थी, तोर हिम्मत ऐसे पड़ गए, सो पटक दे मरी जाबो, हाँ? ई बताओ बड़के बप्पा और दादी और बड़की अम्मा, जब दोहरे सब एक दूसरे के इतना मोहात हो, तो तोसे झगड़वा काहे करत हो? काहे करत हो बताओ ई? ऐसे के तीसरवा एक बोला ई तो बर्दाश्त करबो? नहीं करबो, तो काहे झगड़ा करत हो भाई? चुपाई मार के रहो ना, सही गई कहिया। इहे हम तोहरे सबका देखावत रहन कि तोहरे सब एक दूसरे का भाई बहुत मोहात हो, बोली नहीं बर्दाश्त कर पाबो अगर तीसरा के बोल दिए तब। तो काहे ना प्यार मोहब्बत से रहो? हाँ रे कलुआ, हाँ, सही कहे। अबे तो हम तो मुहाबे करीत है, हमरे मुहाए में कहाँ कसर है, हमरे देखा थोड़े केहू कुछ कह पाई, लेकिन अब ये बोल देती तब इसके मारे तो नहीं बर्दाश्त होता है, और का हो। देखो झिनकू बप्पा, हम ही कहाँ बर्दाश्त कर पाई थे, हमहू बर्दाश्त कर पाई थे, तुम्हें क्यों कुछ कह दिया थे तो हमहू नहीं बर्दाश्त कर पाई थे। तब तोहरे दुनो जने का रोज झगड़ा किहे रहत हो? कहो, उछिंद गड़ाऊ, अब कहो मोटल्ला, काहे दुनो जने रोज लड़त हो? अम्मा, अब गलती होई गा, नाई झगड़ा करा जाई। हाँ अम्मा, हमहू नाई तनी बार सोच पाएन, थोड़ा कमजोर आदमी के रिस ज्यादा लागत है, जानत ही, एहू चिड़चिड़ाई देत ही, तो बोल दीत है। और कलुआ, बहुत बहुत धन्यवाद रे, सारे ते तो होशियार है, पंचायत निपटाओ भरे खाए। अरे, तो हम काव करी था आज इतना साल से? हाँ, हाँ, तू 80 बरस के बुढ़वा तो हइये हो। अब खड़ा खड़ा तकबो कि कुछ लइबो जाए चौराहे पर से खाए वाए, कहिए भूख लाग है, भूखी बाटी। हाँ, तो बड़की